हाय रे मोरी मैया, ही देखव, ही देखव दादा, ही देख रे दखिनहिया, केतना तरबूजा मारे कुल जैसे बिछौना लागा बिछौना। अरे मोरी मैया, लंबा लंबा, बड़ा बड़ा, हाय रे दादा, देखा दखिनहिया, ला तूरा जा रे, का खड़ी के ताकत है। अरे हमार जीजी, अरे हम जब से देखी तब है ना, तब से हम ताकत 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 ही रही गयन। ई मेर तरबूज दादा कहूँ ना देखेन कहूँ। जीजी, आज लाओ हमरे सब कम से कम तूरा जाए 10-10 ठो, आ लाई चला जाए बेच के कुछ पैसा होई जाई, और पैसा जब होई तो चाट फुलकी खावा जाई। हरिया भतार काटो, पहिले बाद में फुलकिया खाई, पहिले आओ तूरव। लाओ हाली हाली तूरी के चला जाए, खेतवा में लुकवाई दिया जाए, और जब लुकवावा रही ना तो वहीं से उठवाई के बेच दिया जाए ठेलिया वाला दाई का। अवस रही ना तो का ना कैसे ले जावा जाए, एक ठो ले जा, ले जा, वैसे हालत खराब हो जाई, इतना बड़ा बड़ा बाटे दादा। अरे जीजी, वही तो मऊ कहा जात रहे ना कि तूरी लिया हाली हाली, आ ले चला चल लुकवाई दिया जाए, जौने कारण केउ जान वानी ना पावे। खूब बड़ा बड़ा है, खूब महंगा बिकाई, महंगा। अरे कम से कम एक तरबूजवा 100 रुपये तो होवे करी, 10 ठो तूरा जाई तो जीजी 1000 तहारी, 1000 हमारी जीजी, मजा आई जाई राम जाने। अरे दखिनहिया, 1000 तोका, 1000 हम्मे मिली, तब तक 2000 रुपया हो जाए रे। खूब बढ़िया आए से चला जाई मेला देखा अयोध्या जी का, बहुत दिन होई गए अयोध्या जी का मेला देखे नाई गए, राम जाने इतना पैसा लागे लाग है। अब तो मजा आई, चल चोरावा जाए, चोरी के पैसा राम जी का दर्शन करा जाए, दुआ पाप कट जाए कुल। राम जाने जीजी, वह तो हम कहत है, तू समझते ना है, तो जल्दी जल्दी तूरा। हाँ, नाई मोटकनी भैंसिया खेतवा हुआ है, जानत नाई हो। जब मोटकनी भैंसिया पहुँच गए ना, तो दबाई दबाई मारी जीजी। अब अबहिन दाँव बा, हाली हाली लुकवाई दिया जा, चलो। ओकरे बाद छूछे चला जाई, और जब रात होई तो ठेला बुलाई, ठेला पे लदवाई दिया जाई, पैसा ले लिया जाई, तो मटक मटक के चला जाई हमें सब अयोध्या जी दर्शन करे राम जन्मभूमि का। सही में रे दखिनहिया, सही में। अरे मोरी मैया, हमें ऐसा लागत बा हम सपना देखित बा कि हकीकत हुए। अरे जीजी, सपना नाई देख रही हो, हकीकत बा, हकीकत। पहले तूरा, तब बाद में खुश हुई। ए पिया ला दी बाजार से हमरा ला तरबूजा, पिया ला दी बाजार से हमरा ला तरबूजा। हरिया जीजी, बाद में गाई लिहो दादा, पहले तूरा, तूरा जल्दी ना, बड़की जीजी कहूँ आई गई ना, तो गाना गाना में रह जाई। हाँ, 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 सही कहते, सही कहते दखिनहिया, शुरू कर, शुरू कर। अरे मोरी मैया, ई कवन हुआ हमरे खेतवा में रे दुई मिली? ई दुई मिली हमरे खेतवा में का करी थी, हाँ? तरबूजवा हमार तूरती, हाँ, का दादा? हाय रे दैया। दीदक चप्परी है का? मने होलिया बोए भरती हम लगाई है, आ तूरती आई के सब जनी है। रही जा, रही जा, आइत बा। अरे कवन हुआ रे भतार काटी हमरे खेतवा में? आय, कवन हुआ हमार तरबूजवा तूरती है? हाय रे मोरी मैया, जौने डर रहा है भवा, आई गई बड़की जीजी, ई मोटकनी भैंसिया पहुँची गए, अब भई बवाल दादा। अरे दखिनहिया, बड़की जीजी आई गई रे, भागो, भागो नाई तो दादा चोरी पकड़ी गए। अब बताओ भाई बवाल, अब छोड़ी ना ई मोटकनी भैंसिया। जीजी वह तो हमहू डर लागत बा, तू से कहत रहन जल्दी जल्दी तूरी लिया, तो तू नहीं के मारे खुशी के पगलाई परी जात रहियो। तूरी लिहा हुआ तो तूर के चोरवाई लिया जात, तो कम से कम सबर त रहत पकड़ी जावा जात, यक्कौ, यक्कौ तरबूज नाई चोराई पावा गई, अब पकड़ी गवा गई। अब भाई बवाल, अब गाँव भर में बेइज्जती होई कि हो देखो, ललका वो दखिनहा तरबूज चोरावत रही। अरे मोरी मैया रे मैया, कमरिया में चुक गए हमारे दादा। अरे ललका जीजी बचाओ, गिर परेन कमरिया टूटी गए। रही जा भतार काटा हुआ, हमें दिया के बहाना बनावत है कि गिर परेन है, चोरावत रही हमार का ना तरबूजवा, आ तू हमें दिया के बहाना बनावत है। रही जा, छोड़ब ना तहरे दूनो जन का। आज मुचुक मुचुक के ना मारन, पटक पटक के ना मारन, तो तुहरे दुई जनी का जानी। जब देखो जब हमरे खेतन में चोरी करे पहुँच जात हैं। हाँ, यानी कि लोग के आटा जुरत नाई है, भतरा काटो लोगिन के, जुल्फिया घूंघटराऊ के। ई नाई जाई मेहनत मजूरी करी, अपने खेतन बोआई बैठाई और खाई। हमरे खेतन पहुँच जाइए भतरा काटो लोग। रही जा, तहन के झटवा ना उखाड़ उखाड़ मारन, तो हमारा नाम मोटका नाई, हाँ। अरे ललका जीजी उठाउती दादा, कहिया सोझाते नाई है एकदम से, का करी जीजी? अरे हमारे जीजी उठाओ हथवा पकड़ी कई। हिया जीजी, हमारे राम जाना चोरी करे ना आए रहे तोहरे खेतवा में। ऐसे जात रहन अपने खेतवा में, देखत देखत आए त तोहरे खेतवा में मारे तरबूजे करा। राम जाने जीजी लाली चला गा, मगर तूरे नाई है, देख लियो। या कठ तूरे हुए तन जीजी ने तो देखात ना हमरे हथवा में। आ दखिनहिया ऐसे फिसलिस जाए कहिया निहुरी के गिरी भड़ाक से, ओकरे पिठियो चमकी गई जीजी। आ यक्कौ फायदा नाई भवा राम जाने। हम तोहरन का पचारा हियाँ सुने नाई आयन है, समझियो कि नाई? तोहरन का लतियाई झटियाई तब जाबे, और चोरावा हमरे खेते में, और चोरावा, तोहरन का छोड़बे हम, तोहरन का ई हम बात सुनबे? झूठी नियौलुआ, झूठ बोल बोल के बच जाती ही। नाही जीजी, राम जाने सही कही दे जीजी, पिठिया टूट गया, देखा दिया उठ नाई पाई, तो तू न कहा दिया जीजी उठाई दी। राम जाने जीजी, आ तरबूजा चोरा का करब, 20-20 रुपया किलो गौवा में आवत है बेचे, आ तू हाय माने हो लिया, तरबूजा चोरा के हम का करब भला भाई?